चाहे जिन जाए। ए घरे रहे को रहे, नहीं जे रहे। हम बता देते ही। अब तोरे अक्किल पे पानी गिर गया है। चुप, चुप। जौन कही उतना मारता है, पूरा मारे एकदम बेइज्जती करे, हाँ? का बेइज्जती करे है? मारे पूरा नाक कहाँ जाते? रखिया बंधवाए ले सारे, नहीं के तो जा। अब भाई, हमारा बच्चा अब मुंह ना भी बता दे। मार दे हमका। मारा, मारा। कहा थी कैसे मेरे बाबू का नाम ले आए, और कैसे फुजिया का नाम ले आए, कैसे ले आए, कैसे ले आए? मार बेटे। थोड़ी है। भगवानो नहीं बरसत है, पता नहीं कब बरसिहैं, कुछ समझिन नहीं आवत है, चाहत का है, हैं? हाथ अगर गाँव के होते हमरे ना, तब हउए लाठी मारी चाहे जौन होइ जात। हाँ, पानी बरसते कतो जौन अटे, हे तो जौन सी। हे, काले चला लिया कि हम तैयार होइगे। हैं? चला रखिया बन्हावे, हम तैयार होइगे, कहत ही। बैठा। का कहत या, अब बतावा। कहते रखिया बन्हावे न चलबे का? कहाँ? हमरे बाबू की और के करे खिया। तोहरे बाबू की का रखा है? राखी बांधे जाते अपने भैया के। पागलिन यहाँ का राखी ओखी बांधे जिन जा। का मिलबे करत पहले ई बतावा, आय? जितना तो हम पीत है, ओसी ज्यादा तो कुछ ना तोका मिलते नहीं आय। पता लग भाड़ा लग गया 200 रुपया, 500 रुपया मिठाई होइए, ओकरे बाद प्लस हमार खर्चा जोड़ डावा। देते नहीं ना कुछ, फालतू जावा जिन, बिल्कुल जिन जा, कौनो मतलब ना। फोने पर से कहता, "हैप्पी रक्षाबंधन भैया टू you." अरे तो हम कहा थे कि तोहका ना देते, हमका देते सड़िया उड़िया, तीन साड़ी मिलत है। एक काम करा, अगर तोहका मिलत होए तो जा चली जा, हम ना जाबे, ठीक है? हम आपन समय बर्बाद करे ना जाब, तू जा। जौन तोर ये पी के पगला रहा था। तो हाँ, पी के तोरे बाप तो है? हम कहते बाप के ऊपर ना जाए, भगवती गौड़ का बता देते ही हम। अब हमसे बोलू जिन, ठीक है ना, अब हचकिन दे हो जब सही तो काम बता हाँ, तो वो हचक देबे, ठीक है कि नहीं? हम तो कम ना बाटे। हम का कानून बतावत यहाँ है? हाँ। चल, मैं नाम कहते ना जाबे, ना जाबे, जौन करो कैला। ई बताओ। अबे 15,000 तोरे भैया लाई ले हैं, तई नहीं पावता कहे? जीजा दई देते तई के भैंस लेके है। लेकिन 15,000 रुपया आज दिन तक का ना देहेन, हाँ, बताओ कि यहाँ पे बोले भी ना मरती हैं। भैया राखी बांधे जाती हैं, कहानी क्या? हम बताओ। देखे तोरो ये जौन धुजनी बाटी। हाँ, तोरे के यहाँ आवा चाहे जी ना, हम का कहते ही क्या? आइए ना, जैसे लौटा देबे। तू का लौटा देबू? हाँ। तू का लौटा देबू? तो मौचे पर हम आवे राखी लिया, चला बस। ओका जाए के है ना, तो जा रास्ता पकड़ ला, सीधा निकल ला, आ ढेर के हमका परेशान कोशिश जिन करा, तोका हम बता देई ना, बहुत खराब हुई है, तोका बता देई, बरस बरस के दिन, हाँ। हम कहती कौन खराब हुई जाए? हमका लिया चला बस, हम कुछ ना जानी, तू चल बे लिया के। नहीं, नहीं देखे ही। हम मेहरारू जात होई, अकेला ही ना जाबे। ला दे। 1000 दा। हम ना देबे, तू देबे। तो ना जाब, जा। जा, जौन करे कोई ले, जा, ना जाबे। कैसे ना जाबे? चले के पड़े तोका, हम तैयार होते, चप्पल, वो जूती पहन के आवत ही, चला तू। आवा, आवा तोका वहीं गदबीत के लिए चलती है बिट्टी, आवा। आवा तो। ला बिट्टी कहे ना, ला राखी बांधी, ला। का बा, का, भगवती गाड़ू 20,000 रुपयो ले रहे थे, हाँ? का बा, का? अब हम राखी बांधा। पगली नहीं है का? पगली नहीं है। अरे, कहा तई रहा? 20,000 रुपयो ले रहे थे, हाँ, का? किस पैसा है? किस पैसा है? जो हमरे भैया से ले रहे हैं, सारा दारू चौक ले, हाँ। दिमाग ना खराब हो ना, ठीक ना हो तोका बताते ही हम का ठीक ना होए। मानबू ना तू ए तरह। रुक। ये आटे तिथि त्योहार के जो समय हो गया है, बहिनी रात रही तो हमरे एक दिन रही। चला, कौनो बात नहीं ना। कौनो बात नहीं। ए बाबू, बचा ला हमका, बाबू देख ला, मारत हाँ। बाबू, बात कह दी। ए, रुक जाओ ना भाई, तोका हम तोड़ के रख देबे वहीं। का तई, शांत रहे। देख ले बाबू। डंडा, डंडा मारा बाबू, अपने मन हो जात क्या है? पगला जी। हैं? का भाई करता है? बाबू इनके कहे चला हमका राखी बना, देखा मारत हाँ। तो राखी बंधवा दिया वा। हाँ। आवा। हमरे बंध सकते हैं? अब तोरे अक्किल पे पानी गिर गया है। चुप, चुप। जौन कही उतना मारता है, पूरा मारे एकदम बेइज्जती करे, हाँ? का बेइज्जती करे है? मारा पूरा नाक कटा। का बात भाई, बता तू नहीं। हम बाबू कहे का कहती, चल हमका राखी बना दे। इनका कहती, फिर कहन कि हमके तोर बहिन है रही, हम लौटा देबे, कहता, "हाँ बिट्टी जा, जा।" हम का ओकरे बदवा? हमको बिट्टी कहे नहीं। हाँ, जितना कहे उतना मार, अगर हाथ टूट गया तो हाथ काट गया तो आए बात। अब तू जो अटे दुल्हन जो अटे बोला तू। हाँ, तो जब हमका बिट्टी कहेन तो हमका लावा तब राखी बांधी। ये हमरे राखी बांधी है। तो का कर बिट्टी का आवे भाई? हैं? हाँ, का कर बिट्टी? अरे हम कहि दे वैसे जो अटे दे राखी बांधी है हमरे। हाँ, तो बांध आज राखी आज। बाबू बचा रहा हमका, बाबू। रुक जा, आज तो हम राखी बंधवा दी थे, हाँ, चक्के। पगला जी। हाँ? पगला जी। हाँ, ए दुल्हन। तो भाई ही। तो काहे बिना हमका बिट्टी कहा? मान लिया, कहीं दी होई तो बात खत्म होई, कथा तू। अच्छा ही बताओ, कल काहे पी के आए? तू देता हा? हम काफी, हम ना देते, क्या तू देता हा? बेइज्जतिया जौन करा होता, कमावे बेइज्जतिया ना है। अबे तोहार नाम ऊंचा करब हम, घबरात काहे यहाँ? हाँ। हम का तई पगला जी, हम का बताई तोका, यक्का जने यार, तोका जौन टाइम सोचत है कितना तू बढ़ गया, लेकिन तू एकदम बढ़त तो है और कैसे बढ़ी? हाँ, तोहार नाम जब तक हम ऊंचा ना कइ देब ना, तोहार खानदान, पीढ़ी पीढ़ी सब एकदम रोशन कइ देब हम, टेंशन तू बिल्कुल जिन ल्या। हाँ, तो फिर जान ल्या, घर भूल जाए, यो तोका बतावत है, घर तो बेघर कइ दे तोका, यो हमका तू करबे? हाँ। कहीं दिखावा तू। घर से बेघर कइ दे। अब भाई, बाबू जान ला, आज बहुत तेज मूड खराब बा। अब है हमरे तोहरे होए, अब है सारी गुस्सा तोहरे ऊपर उतरेगा, जान ल्या तू, हाँ। हम कहते हमका मार दे। हाँ? मारब ना, लेकिन लड़िया तो सी, हम बता देते ही हम, हाँ। हम कहते ही पगला, हाँ। तू जा हमरे घर से निकल जा भाई ने। ना जा। हाँ? ना जा। तू के होते हमका निकाले वाला? बाबू, हमका चला राखी बनावे। निकाले वाला है? हम के होई निकाले वाला? हम तू घर से निकल जा बस। ना निकलब, जौन करे पहिले। तू हमका घर निकाला जाता है, हैं? अब तू बैठ देखी जा। जौन अटे, बैठ दूरे। लुटा देता सारा पैसा, ओकरे बाद एक चौनी देते हमका तू, हैं? हम आओ बैठा बैठा, तू का रे डरा थोड़ी यही तो कहा? हम काफी कतक पैसा लेबे, कमा नहीं सकते। राम सुमेरिया का जब देत रहे 1000 रुपया, देखे ना का हम? हाँ, तो हैं? उधार ले, उधार ले देब ना। आ जा, चुपचाप चला जा, तिथि त्योहार जाके बंधवा आवा। एक चीज तोका बता दी बाबू। हाँ। फलाने ना जइहें तो ना जइहें, इनका जाए खो जाए, चाहे जिन जाए। ए घरे रहे खो रहे, ना जे रहे। ए, हाँ। अरे हम का कही? हम हुए चले, ठीक है, अपने अड्डा। ये चाहे जाए, चाहे जिन जाए, हम किसी नहीं मतलब, तोहका अगर जाए कोई इतना शौक हो ना, तू ये जा इनका आराम से। बाबू कहते चले राखी बनावे। का कहे? ए! तू ले हम जो का कहे? का बा? का बा? अब बताओ, अब बताओ। यार, जावे कि ना जावे? ना जा। आय? एक ना कही, हजार बार कही, ना जा, ना जा, ना जा, ना जा, ना जा, ना जा। हजार दान ना, लाख दान अपना। दे दे एक लाठी बाबू। अरे, तो निकल जा तू। हाँ, हाँ, ठीक है, चला जा बहन। का ये घर में हट के है? चार ठी बात, चार ठी गारी, और तोहार, ओकरे बाद इनका सुना, चार बात, ए घर में फलाने न रही है, ए या फलाने। दुनिया मनाई के बनावत या तिथि त्योहार मनावत या तू होवत आ। होवत ना है, तो ओका इतना प्रेम बात जा लेके, हम न जा पतो। का तई मान ले बात। देख ले बाबू, लिया के जात ना बाटेन। का तई सुन ले, नहीं तो बिना गोड़े हाथ से कह दे तो कहियो समझ ले। हाँ, तो का जाए हो जाते नहीं, का हमका चिल्लाता है ऊपर में, हैं? ठीक आ जा। का तई? अब तू चला हमका लियाई के। हम तो ना जाब। अब हम जब रहन तोरे बाबू रहन तब हम जात रहे, अब छोड़ दे तब। अरे तो का बा, हम अकेले जाई का? और तो मटक के चला गए मुर। का, का, ई हम बतावा हमका मारे दौड़ा बाटेन। इनका इतनी औकात है मारे का। तू तनी अपन आवाज नहीं शांत हाँ, कर। तो हम कहती बाबू हम का कहबे भए, और कहन कि हाँ जा बिट्टी जा, हम ओइसे मजाक करे, हम के ला फिर राखी बांध से बिट्टी कहे तो। जानत या मजाक करे, जरा ता इनका जौन अटे, बाँ बेलगाम के, का तई? चला घर में तो बताई। रात के कतो बैठा रहा, तोरे सबके मारा, दू जने के मारा, हमार हालत खराब होई है। ऐसे तो इतना गरमत है। गरमत तो वही है। चला। खाओ छोटकऊ, बोकरियन चरवा दे दे यार। चला जा सही से यार। ए, चलाए तो भैया, देखा। दे दे, खात रहे, कहत ही। हाँ भैया। यार भैया, सबके तैयार आ गए, राखी उखी बांधे, बुआ रहे, इनके दीदी वाले सब आ गए। तो? अपनी बिट्टी ना आया यार। ए, आवत हुई है, ना। सबसे बड़ा कष्ट बिट्टी की है, साला आदमी पियाऊ खियाऊ मिल गया है, पता ना लिया है का, बैठना हवा यार, सबसे बड़ी ये दिक्कत है। दिक्कत है यार, तब का ओकर लिया के ना है जी। हम तो कहा था यार, अब की दो बोकरी दे दीन जात। राखी बनाई होता है तो अपने पैसो ना बा, ये हाँ। राखी बनाई दे कम से कम जियाए खियाए रे अपन आगे होके बढ़े, कम से कम जो वक्त जरूरत बेच के कुछ अपन कह सकता है। सही कहा था भैया यार। हाँ, पता ना खर्चा पानी देत हैं कि अपन पेन मस्त रहत हैं। ये दे दीजिए, वो ललका ही दे दीजिए। हाँ, दूर दे दे, जौन कोरावत हो, उहे दे। हाँ, कोरावत है, उहे दे दीजिए। हाँ, दे दीजिए, ओकरे बाद अपन ले जाए खियाए पिए आवे, दे देखा पहले आवे यार। आवत हुई नहीं। सबसे बड़ा टेंशन हुआ है, बाबू रहन त ना टेंशन रहत ना। बाबू रहत न तो सब रखे रहत रहे, हमारा तो आप जनता है, का कीन जाए, आज काम चलते नहीं बा साइड पे। कुछ ना, बड़ा टेंशन सबसे ये है। तो का कीन जाए बतावा? का कीन जाए, इंतजार करा हमें पहले यार। देख हम का कहती, देख भाई, जाई बकरी चारा दे, का कहती, दे का आवत है। हम जाई यार, बुआ से मिले भैया। हाँ, मिले आवा। ठीक है, ठीक, ठीक। हे रामो तारा, का जानता, एक यौ पक्की सड़क की तू हमका, तू रोके वाला के होत है? थोड़ी रसीली है। जितना जने आ गाँव वाले तोको बता देते हैं। ए रास्ता के हम ही न अकेला हूँ और क्यों ना होगे, तोको बता देते हैं। हमार दुश्मन हमार बाप और मेहरारू है, हमार साथ दे वाला सिर्फ दारू है। निकल बाहर, निकल बाहर, कहा दे। बाप और मेहरारू हमारे दुश्मन है पक्का। देखा था का बाटे? पुलिस के डंडा आटे लागे ना, तो दिमागो होई जे हरियर लाल पियर, तोको बता देते। निकल बाहर। आज तोको बताई दे हम। राखी बांधे जाए कहत रहो। चूल्हा का राखी फेंकी ना जाती है, राखी बांधे जाती हैं। अरे हम राखी तोका खुद के बनाई देब, तोका पगलान यहाँ जौन ना, तो आप भूत उतार दी एक दिन में हम। अबे हमका जानतू ना के हैं। निकल बाहर। ए राम सुमेर के बहनी, निकल बाहर। ए नौकई के बिटिया, हिली यहाँ घर में, निकल बाहर। अपने आप को लाड का ओढ़ना लगाओ दिया तू? कहा थी कैसे मेरे बाबू नाम ले आए, कैसे फजर नाम ले आए? कौन है रे? कैसे ले आए? मार बेटे। हम कहा थी कैसे ले आए? मार। कैसे ले आए मेरे बाबू नाम? भगवती गाड़ू कहाँ? मार। ले मेरे बाबू नाम। मार ले बेटे। हाँ? मार के दिखाओ तोका, अब ईंटे माटी कह दी तोका, अब ईंटे। हम कहा थी मेरे भाई के नाम लेबे तू? के हो, के हो तुम मार बेटे। हाँ। हाँ। मार बेटे। के हो था तू ले बोलो, के हो था? मार के दिखाओ। के हो था? बजान तू ना हमका के है, तू बता। हाँ, बतावा के है? जानते बहुत, ये गाँव के सबसे बड़ा पियक्कड़ है तू। नोखाए की बिटिया, तोका बता दे। या, वही। ठीक से यार, तोका बता देते ना भाई, हम जौन जौन हाथ मार देब ना, तो गिरिन पर मार के दिखावा भाई, दे दे का लगड़े जा होश में तू। जौन तोरे बेहोश छाया, चौक के बाटे। हट यहाँ। ना हटा। हमारे बाबू कैसे नाम ला तू? नोखाए की बिटिया, ओही ठा चूल्हा में राखी ला, तो ना फेंक पाओ दिया। अब राखी फेंके, राखी बांधे जात गया। जब कहे चला राखी बनाए, नहीं सुने है, चौक के आई गया। तू जौन करे को कह लिया, फलाने नहीं है, नहीं है, समझू कि नहीं? कैसे ना जाबे? चले के पड़े तोका, चला राखी बन। भूती गाड़ू तोका चला बताई। कहाँ जाब रे? चल, बाबू के लगे चल, पहले बाबू के लगे। बाबू के लगे का करे जाई आए? काहे ना जाबे? पसारी पड़ा मारबे ते हमका? मारबे ते हमका? मार भाई, चाप दे मुंह ना, हम ये बता देते ही। मार ते हमका। कितनी मार। बड़ी कुचन मार, मार। बहुत, बहुत, बहुत। भौती गाड़ू कहाँ चौक के पगला थी। मारबे ते हमका? हाँ, मारब, मारब तो ए, नौकई की बिटिया हटा है। तू हमका मार हमरे बाप के नाम ना चाप देबी, हम बता दी तोरे हम। मार दे, मार के दिन बड़ी लखू चंद गया, तोको दिखाई थे। ये सब गाँव के मनई देखा कहाँ? अरे राम, ससुरवा लागत पी पी के चला आइस का? मारत आ एकदम घर गाँव, एकदम गाँव में चवाए देंगे। फिर भिड़ गए न, का बताई हम। नौखाई की बिटिया, तू हाथ गोड़ तोड़ डाई हमारे। ए! हैं? ए! का ताई फिर पी के चला आया, मुंह में डाल दे तो डंडा भैया, समझ लिया? ए डमरू बाटे, होश में रहे ना, अबे जानते ना तू हमका। वाह, मुआ, वाह, मुआ। तू के ना, पी खाए के, चल काट के, चल। ना जा, जौन करे का, चल काट नहीं। अब आईने मारब भाई, बीसन लाठी मारब किने में एको चाहिए हो बे। चीनत नान काम। हाँ? डमरियो नहीं के तोका कौनो काम वाम ना है ना? का बताई, भगवान के सवार हो जाए। काहे? हमार नौना काहे लेता है? देख भाई, ये जान ले आप। चल खटिया, चल। ना जा। ए दुल्हनिया, ले चल खटिया। डमरू राम। ले चल। चल। चला खटिया। कहाँ ले चलता है? ले जाई। कहाँ ताई? ए! देखा था बाबू, इतना चौकेन के होशा हवास नाहीं बा। का करी दुल्हन, ये जान ले के मारे रकत के आँख रोवा दे यहाँ। ससुर के नाती एक जने यहाँ जौन आटे। आय? का ताई? काहे केतना पीबे करत है? आय? अगर हमका पहिले बताया होता ना, हम इनसे शादी ब्याह कुछ ना करीत। अरे हम का बताई, कुछ कहे के बात ये नहीं रही। हम समझे में ना आवत, मारत हाँ तिथि त्योहार सबके बाद एक बिटिया बहिना आया ढंग से रहत यहाँ। हुआँ हमरे भैया रे लखत हुइये कि हमरे बिट्टी आवत यहाँ हियाँ, ए पगलप्पन करे यहाँ चौक के। अरे हम का बताई हम, चला ठीक आटे, आए, इनका छोड़ा ही कहीं बताई हम। चला। मारे एकदम दिमाग खराब कर दे यहाँ। ऐसे ही परा राजा खुदा समझ में इनके आ गया। परा राजा धारी। जा ससुर के नाती मारे यहाँ जे गोड़ा ना ये बा, रा ई घरे में। देखा कैसे, कैसे पसरा है बाबू, देखा। पसरा रहा दे सारे का, छोड़ दे जानतिया, आज के बाद जहाँ जहाँ जा तो। और ससुर के नाती जौन करे यहाँ करे। हम थक गए बाबू, पंखा चला दी। अरे हम कहत एकदम हिरास आई, चलावा हुए वाला। कहत आई। हाँ बाबू, बतावा। इतना हिरास आई ये सार, एक टिका थून कहेन, एक न कहेन, एक बेटवा ना होए। मारे यहाँ एकदम जान ले कि नाक नुपुरम दम कइ दे। बड़वा पूत है ना। हाँ। का दे दुल्हन? हम बताओ कैसे जाई रखिया बान्हे बाबू, हमका और ये कौन रास्ता दे, बस हम कुछ ना जानी तब। अरे सुना, अब देखा मान लिया भाई, होत हवा तो चली जाओ, का करिए भाई? अब मान लिया भाई ना जा पाओ भैया, देखा कितना बजता है, बस 12, 12:30 बजता। पता ना कब अइहें होश हवास में होए, कोनो अता पता बा उनके कब अइहें होश हवास में? चला देखा था ही, नहीं तो फिर जो चला बहुत का बताइए। हाँ, ठीक है। ये उठा, इनका हम होश में बताई, ससुर के नाती कितना बड़ा लक्कू चंद बा, इनका हम सारी दारू चोरा दी। ठीक है दुल्हन, तनी अब जाई उनके बहिनी यहाँ आया, जो नाटे कहीं भैया ना आया, उठे जाई तनी मिले आई। ठीक है, जा। हाँ। मैं जाई कुछ काम वाम कर लिए, नहीं पीछे पगवान रही थे। घर वाले कहाँ चला गए, ना दिखाता है। राखी बंधवा कहत रही, पता नहीं गई कि यहाँ। कहाँ तई? कहाँ बाटू? सुनतिया, हाँ? ए, कहाँ हियाँ? हियाँ हमका के लाए के भगवान दिस। का बताई? चली घरा देखी का। अरे राम रे, अरे राम रे, शरीरिया बहुत पिरातिया है। ए, सुनतिया, हाँ? ए! उठ तू नहीं, सोवत गया, हाँ? का नहीं? चला जो ना, ना जान दिया, समय निकल जाए। चला, तोरे भैया के चलते ही रखी, चला बंधवाए, चला। तार नसवा उतर गयो उधर रुइया के। कौन दारू तू बतावत है? हम दारू ना पी रहे। अब हम कतौ ना जाबे, ठीक है कि नहीं? 4 बज के, हम कतौ जाबो ना, इस तो नींदी में रहे उठा देना आई के। तू चलू बताओ दे, सुना पहले, कहा तई चला, साल भर के त्योहार आटे, चला ना का कहिए तोरे भैया अरे जौन आटे। एक ठी हमरे बहिन रही, अब वो ना भी नहीं। कैसे एका सोचे लगे कब से? कब हम गलत सोचे रहे, पहले ही बताओ तोरे बारे में, कबो गलत सोचे रहे हैं, आय? तब इन्होंने कहा कि ना जावा, जावा, दारू ये पी के आ रहे हैं। कब कहे रहे? तू जो ना अच्छा मजाक कर तू, हम दारू उरू ना पी रहे। एक काम करा, जा तैयार हो, चला चली जल्दी। हम तैयार कब से ही? तैयार है? तो आओ चली जाए। चला। चला, लिया के चलत ही तोका। अरे गिरा तई के पैंटो वैंटो तई के यार, माँ पैंटवा सब सकोर दे रहनी है, आटा देख ले। हमहू तैयार रहे, जानती है। भूत आए रहे ऊपर से। बाबू कहाँ गए? कतौ गवन, केहू हियाँ, केहू दीदी बहिन नहीं, शायद बहिनी आए हैं बगलिया वाली। बाबू क तो बहिन यहाँ ना सक गए। अच्छा चला, आवा चला, चला चलत ही। पैसवा ले आ। हम सब ले ही, चला, चला। जानती है? हाँ। बांध होन के चली आओ, जौन अटे रुके के ना है, चाहे चली, ये जौन तो पिए लागत है, बहुत बेकार लागत है। पागल यहाँ का, पियब नहीं बतावत या कुछ न करब। चला है, पहुँचे पन्नी वाला। ले ले, थक गए। चला। ओ जीजा। जय राम, जय राम। ये नमस्ते। बोले? और का हाल है? ठीक है। भले यहाँ? हाँ, हाँ। कहाँ जाता है तू? ये बजे। का करे? आज के बजे हम, दीदी, तू घर चला, हम जीजा तहीं बाजार जाते हैं, आवत है। भैया, आज लौटे के रहा ना। हाँ, तो हम आवत है, 5 मिनट लागे। जल्दी आए हाँ, तनी जल्दी के। आवत है। तू चला दीदी। हाँ, एक ले जा। चला दीदी, बैग ले जा। हाँ, आवत है। पिए खाए जिन इनके देखे। नहीं दीदी, पैसे चल। यार, सबके बांध वांध दे यार, बिट्टी हुए ना नहीं यार। आवत है भैया, कह जान। अरे यार, संझा हो चुका, आवत नहीं यार, एकदम संझो कहीं है यार। अब का करबे, जनता है जी, ये दारू पियत है, कह जान झगड़ा लड़ाई करे तो। अरे यार। आवत है, लागत है। यार, कौन घर देख के बाबू करें, कुछ समझ ना आता, लड़के फड़के रुकते नहीं है ना कुछ। अब का कीन जाए, अब हमारे पास हुई चली यार, जब बाबू रहे तो सब ठीक है, बाबू भाई ना, बाबू के चला गया, अब का कीन जाए, अब कटी बहनी है, का करबे? बहुत तकलीफ ही है ना, दो ठे होती काटी हो, भगवान दो तीन काटी हो, तो वो संतुष्ट हाँ। किया गया। बगली वाली के, उनके बहन बाहन चली गई यार। ये तकलीफ ही होती है सबसे ज्यादा कि भगवान और काटी हो तो ठीक रहा। हाँ। वाह, मिट्टी भाई। हाँ यार। वो आए तो गई। भैया नमस्ते। नमस्ते। नमस्ते भैया। बिट्टी में क्या? कल आए हो तो बिट्टी, आज क्या करे चली जाओ? हम कब्बे से कहत रहे आवे खातिर, एक जने जौन आप चलते हैं भैया, उनका आदत हाँ। बताए तो है नहीं, तो वो अटे दारू उरू पी ले रहे ने। अब भाई जब संझा बहुत कहता हूँ, चला जब होश में आए तो। हम कहाँ गए? और न, पवन भैया मिल गए हैं, तो लिया कोई बजरिया में गए, कहें चला बजरिया में, कहें तू चला, हम आवत है इनके, ठीक। जाओ ये घूमे। हम तो सुबह लेकिन लखा थे, सब बिट्टी आवत है, सुबह सब लखा थे कि अब आवे, अब आवे। भैया हम सुबेरन तैयार रहे, अब भाई शाम हो गया, अब साड़ी उड़ी गुस्सा के मारे उतरबो ना, भाई से अपन के वहीं चली आवत है पहले। वाह, देखा, देखा, पड़ोसी सबके बांध के सब चली गई, लखा थे तो बस सुबह से। ए, आ, ये मऊ बांध देवे, ऊ कहते भैया, निर्मला आए हमरे सहेली। आए तो आ। बिट्टी। सही में? और का? बहुत दिन हो गया रहन मिले, जान ला जब से शादी भा उनका है हमार, तब से जान ले ना उबे करी, ना मिले, इनकर फुर्सत मिला तनिको, जाते मिल के आवते, फिर ओकर बाद आइत रखिए पानी, ठीक है हाँ, जा भैया? मिले आओ। जा, ठीक है, मिले आओ। हाँ, ठीक है, जाते हैं। हाँ, हाँ, ठीक है। आओ, चलिए, बाहर हो, चला, चला, तू बहनिया दिक्कत ना, चला, तब तक हवा वाला ये, तब तक आऊ बेटे। ये जान ले। हाँ जीजा। अपने सारे ज्यादा तोका मैं आई थे। एक तोका बता देते हैं। हाँ जीजा। हमरे दुई सार हैं, सारे बहुत रद्दी हैं, तोका हम बता देते हैं। हाँ। अब तोहिन के मानी जानी थे। चला। ए, नोखई के बेटवा, तू नो ये नेमू ना बा। का बा नेमू ना बा। का बा? तो दू जने जितना कमात ना, उतने के फलाने से तू दारू पिए था, तोका बता दे। देख ला जीजा, का कहती, आई इज्जत करती, तनिक लिमिट में बोला। होश में बोला ना, अब आइने खोई जे रिश्तेदारी जान ला। जानता जे ता इज्जत कर दी बस ए, इतने। नोखई के बिटिया निकल यहाँ, चल घरे। ए, ए। सुना, जीजा, रिश्ते ससुरारी है, इज्जत करते ही, जौन कहा कि हमका सबका कहा, ओकर बहिनी के हमरे कुछ क्या ठीक न हो, क्या बता दे तो का। हमरे बाप के नाम जिन लिया, जौन कहा हमका सबका कहा। तू कितना बड़ा लक्खू चंद बन गया, पहले बता दे तू हमका। लक्खू चंद ना है ना, बस इज्जत करते ही कि रिश्तेदारी आया, बस बस। होश में बोला, पी के आते का मतलब थोड़ी है। नहीं, का करबे तू बता दे हमका तू। नहीं, तू का करबे बतावा ता, आय? एमू लग के बतिया करा, कुछ करब ना। ए, नोखई के बिटिया हटे। ए, ए, जीजा, अब एकरे आगे जिन बोल्या। फिर से पी ले, हाँ। कौन कमबख्त दारू पीता है, हैं? ए भैया। तो इन्हें असली हमार सार न हुआ। ए, हमार सार है, ए। अरे हम कहा दे, सुना पहले, भैया। ए भैया। हम चाह दे, हम चलते हैं। कहाँ जाते? रखिए बंधवाए ले सारे, नहीं के तो जा। आवत है, फिर मिला। चलते भाई, आवत है। हाँ, जल्दी आया। हाँ। ये कर लिया है करे तू? ए, नहीं ले जाइए, पिया नहीं के लागत है। तू कहाँ के रुपया ली बता दे, हम कहाँ हैं? हम कहा तो तू फिर पी के चला आया, गाँव भर में हमारा नैहरों में तू बेइज्जती करवावा। हम नोखई के दोनों बेटवन के डराइत नहीं। ए डमरू बेटवा, शांत रहा, बाप के ऊपर न चढ़ा, बहुत हो गया, बताते ही अब तो का। मरबे तू हमका? मारब ना, इज्जत कर दे बस, इतना ना तो वहीं पकड़ फेंक दे। गाँव वाले, गाँव वाले का कर ससुरारी आई मारे जाए। अरे तो नौटंकी करबे, मारा तो हेमू लखा। पी का आया? बस डमरू बेटवा है, उस इज्जत करते ही बस। बाबू की इज्जत तोरे करते ही, ता ना करते ही। नाम लेबे तू हमरे बाबू के? ना, तू हमरे बाप का नाम लेबे? ले, तू जौन उखाड़, उखाड़। ए, नोखई के बिटिया, निकल बाहर, चल घरे। ए, ए, ए। बहुत हो गया, चला चुम्मार घर, चला, चला। चुम्मार घर चला। चल बेटा, इनका लिया, ये चला, चला। चला। कहाँ यार जीजा यार, तू यार पी लेते है इतना। आराम से, आराम। आराम से, आराम से, आराम से। तो हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, आप लोग को भैया अपने अपने चैनल में भैया बहुत बहुत स्वागत करते हैं। अब भैया कैसे वीडियो लागा भैया, आप लोग कमेंट के माध्यम से प्यार दुलार आशीर्वाद जरूर दिए भैया। और भैया जौन भी वीडियो बना बाटे, मान के ला कि ऐसा, मान के ला कि अबे रक्षाबंधन के एक लोग आए जौन की रियलिटी में ऐसे करते हैं, उनके ऊपर भैया वीडियो बनावा गया है। तो आप लोग एकदम मतलब कि दिल पे न लिए भैया, एंटरटेनमेंट के लिए वीडियो बनावा गया है। का मनोज भाई? और का है भैया, जानता है? जान ले भैया, पेक बाद यार कुछ याद ही ना रहत, के हैं नोखई, के हैं डमरू। हाँ, बापा के नाम लेते। लेकिन भैया तो जानता है, पिए वाले यार हमको लगा सब जान करते हैं, हम तो यह करते ही, हमका सब पता है भैया। तो एक वीडियो भैया आनंद ला, मजा ले, तई के शेयर कर देकर वीडियो अपने यार दोस्त नात बात क्या है, शेयर कर देकर। एकदम पारिवारिक वीडियो भैया बनते हैं, गाली गलौज बिल्कुल ना रहते, साफ सुथरा एकदम वीडियो भैया रहता है। घर परिवार, माई बहन बिटिया के सामने, सब सामने बैठ के भैया टीम देख सकत है वीडियो। बहुत भैया, वीडियो अगर पसंद आवे तो भैया तो चैनल के सब्सक्राइब करा और वीडियो को लाइक करा, लाइक करा, कमेंट करा, शेयर करा। कमेंट के माध्यम से बताइए भैया वीडियो कैसे लाग बा। जय हिंद। तो मिलते हैं एक नए वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, अपना ख्याल रखें। ओके।